चावा पी लीत है। सासू अम्मा बड़ी देर से सोती हैं, उठी हुइहैं, दतुइन कुल्ला कइके फिर लेट गई हुइहैं। सासू अम्मा, हे सासू अम्मा। हाँ? ए मोरी मैया, ई सासू अम्मा कौन में सोती हैं? हैं? और कुछ बोलत काहे नहीं है? सासू अम्मा, हे सासू अम्मा, उठा, उठा सासू अम्मा। आओ देखी नकुनवा के ससुइया आवत है। हाय रे मोरी मैया, ई हमार सासू अम्मा चल बसी। देवर जी, हे देवर जी, हे मिंकू पापा, कहाँ गए हो? हियाँ, हियाँ जल्दी। ए देखो सासू अम्मा कुछ बोलत नहीं। अरे मोरी सासू अम्मा। अरे मलकिन, का होइ गवा? का सुबह सुबह चिल्लाती हो? हैं? मलकिन, बोला ना, का होइ गवा? भौजी, का होइ गवा? हैं? काहे कहिया ना जोर जोर चिल्लाती ही सुबेरे सुबेरे? अरे देवर जी, हे मिंकू पापा, सासू अम्मा, सासू अम्मा हमारा चल बसी। हाँ? मलकिन, ई का कहत हो? हमारे अम्मा चल बसी? हाँ भौजी, अभी अम्मा तो रतिया नीक नीक रही, खाना पीना खाए वाइन है। अम्मा, हे अम्मा, अम्मा हो, उठ, उठ अम्मा, उठी। ए जी, जितना मर्जी जगाई लियो, सासू अम्मा हमें सबका छोड़ के चली गई। ए अम्मा, अब हमार सपना कैसे पूर होई है? ए अम्मा, कहाँ चली गई हो? अम्मा, हे अम्मा, तू ऐसे हम सबका छोड़ के नहीं जा सकती हो। अभी तो तोहें छोटका भइवा के शादी ब्याह करवावे का है, हैं? कहत रही हमार बेटवा छोटका नौकरी चाकरी करी, हैं? अभी तोहें सुख देखे का है, हैं? हे अम्मा, इतना जल्दी नहीं जा सकती रे अम्मा, उठी, उठी रे अम्मा। हे स्वामी जी, अब ना उठिहैं सासू अम्मा। कैसे हम आपन सपना पूरा करबै? कैसे पढ़ लिख के हम कुछ बनबै? हमार माई चली गई, माई के साथ रहा तो माई चली गई छोड़ के हमका ये दुनिया से। भैया हमार कहाँ से लइहैं पैसा तो हमका पढ़इहैं लिखइहैं? हमार सपना सब चकनाचूर होइ गवा। हे माई, काहे चली गई तू? ए देवर जी, तू टेंशन ना लियो, तार भैया भौजी ना समझो, माई बाप समझो, माई बाप। हाँ, आज से हम सब तोहका पढ़ाइब लिखाइब, जब तक सासू अम्मा रही तोहका पढ़ावत लिखावत रही, जितना रुपया लागे हम लगइबे। या लियो, हा लियो, लियो, एडमिशन आपन कराई के पढ़ो लिखो, आपन सपना पूर करो, सपना। तार भैया भौजी साथे हैं तोहरे। ए भैया भौजी, देखो, अब हमका पढ़े लिखे नहीं है, अब हम कमाए जाइत है, कमाए शहर कमावे और अपन घर के गृहस्थी कितना वो है, परेशानी है, हैं? कैसे कैसे खर्चा चलत है, वो तो हम ही जानित है। ए हमरे छोट भाई, हैं? देखो, घर के दिक्कत परेशानी कौनो मेर के हुए, नमक रोटी हम सब सूखी खाई लेबै, लेकिन तोहार सपना पूर करबै। लियो, हा लियो, पैसा पकड़ो और तू जाओ अपन बहिरे पढ़ो लिखो, हैं? जितना रुपया लागे हम लगइबै। हाँ, हैं? तू घर के टेंशन ना लियो, समझो? हैं? जान लियो, अब माई बाप नहीं है तो हम ही दोनों जने माई बाप हन। भैया भौजी, हम वादा करित है, वादा करित है, हैं, कि ई गरीबी हम मिटाए के रहबै, दिनों रात हम मेहनत करबै कि अपने पैर पर खड़ा होइ जाई। हाँ, ई जौन भैया हमार पैसा दीनी, ई नाजायज ना जाए। हाँ, कोनो लायक बन जाए, लायक, हैं, तब भाई हम लौटब, तने कुछ बन जाब तब। बेझिझक जाओ तू देवर जी पढ़ाओ, समझो, हैं? और जो रुपया पैसा के जरूरत लागे, बेझिझक फोन करेव। ठीक है भौजी, तो हम आज शाम का निकल लीत है, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है। जान लियो एक बार देवर जी कोनो लायक होइ जइहैं, तो जान लियो अपने सबके जिंदगी संवर जाई। हाँ, अगर घर में कोई सरकारी नौकरी चाकरी पाई गवा, हैं, ई गरीबी दूर होइ जाई, दूर। अब काम वाम करके छुट्टी पाए ना है। अरे बहिनी वाई, हैं, दई गई ना है कि हमार ब्लाउज सी दिहो, ला तनी भर है ठिकवाई दीत है, फिर अब आवत होइहैं लिया। हाँ, सिल के दिए का है। एक सिलाई मशीनिया हम लइबै पिया नैहरे जब जइबै पिया नाई। सिलबै सूट सलवार गंजी मजेदार, हो सिलबै सूट सलवार कुर्ता गंजी मजेदार। एक रेशमी रुमालिया हम बनइबै पिया नैहरे जब जइबै पिया नाई। एक रेशमी रुमालिया हम बनइबै पिया नैहरे जब जइबै पिया नाई। एक सिलाई मशीनिया हम लइबै पिया नैहरे जब जइबै पिया नाई। बड़की जीजी, हे बड़की जीजी, हे आवा बहिनी, आओ। ये तहरे ब्लाउजवा वाही तनी भर रहि गवा रहा, ठीक करती रहन। अरे बड़की जीजी, बड़ा मेहनत करे हियो, आय? जब से तुम्हारी सासू अम्मा गुजर गई, चल बसी, जान लियो, घर गृहस्थी संभाल लियो। तोहरे ऐसन पतुआ चाहता है, हाँ, आय? कि बताओ, घरेलू के काम, बहिरो के काम, आय? और चार पैसा मशीनी से सिल के कमाई लेती हो। अरे बहिनी, का बताई, जब घर पर जान लियो सिर पर जिम्मेदारी आवत है तो घर जोड़े के पड़त है। हाँ, अब देवर जी का पढ़ाइत है, पढ़ लिख के अपने पैर पर खड़ा होइ जाए, फिर जान लियो उनका बियाह गौन करे का है, बहुत कुछ करे का है बहिनी। तोहरे घसपतुआ भगवान सबका दिए। अच्छा लाओ बहिनी, जात रहन हम अपने नैहर, हमरी भौजी फोन करे रही कि चली आओ, आज छठी अठी है, छठियावन, तो वहीं जाते हम कला ब्लाउज ले आई। अच्छा अच्छा, ले लिया हला बहिनी। अरे बहिनी देखो, पैसा तो दे गए ना 200 रुपया, और दिए के चाही? अरे नाही नाही, 150 रुपया ब्लाउज के ली थे, 50 रुपया पेटीकोट। ठीक है, चलो ठीक है बहिनी, और का। चली त है, एक ठो हमहू साड़ी रखे हन, ब्लाउज काट के सी ली त है। हे बनवारी बेटवा, तहार फोन बाजता है। हाँ काका, हमरे हुए। ला देखी केकर फोन आए। हेलो, हेलो भैया, गोड़ लागित है। खुश रहा, खुश रहा हमार छोट भाई। और का हाल चाल है? पढ़ाई वढ़ाई अच्छा करत है? हाँ भैया, पढ़ाई अच्छा होत है। देखो भैया हो, हमार फाइनल पेपर है, सेलेक्ट होए वाले हन हम। हाँ, हमका 2 लाख रुपया जमा करे का है। अरे ओमन, तब भाई हम जाके पेपर दे पाइबे। अरे हमार छोट भाई, 2 लाख रुपया। देखो भैया, कहूँ नहीं कहूँ से नहीं, जल्दी से व्यवस्था करके हमरे यही पेटीएम पे यहाँ कर दियो। हाँ, नहीं तो खाता नंबर पर लगवाई दियो। जल्दी ना जमा करबे तो जान लो हम पेपर में बैठे ना पाइबे एग्जाम में, सब मेहनत हमार पानी फिर जाई। अच्छा चलो ठीक है, देखित है। ठीक है भैया, देखित नहीं है, जल्दी से जल्दी व्यवस्था करे। अब कहाँ से 2 लाख रुपया लेके आई? हैं, खेतो कुरिया हमरे नहीं है कि गिरो सिरो सारे का धई दी। हैं? ए बनवारी बेटवा, का होई गवा? तार छोट भाई फोन करे रहे? हाँ काका, हमार छोट भाई करे रहे, कहत है पैसा के सख्त जरूरत है, 2 लाख रुपया देबो तब भाई एग्जाम पर बैठ पाइबे। अरे देख बेटवा, इतना पैसा कहाँ से लइबे तू? हैं? तुम्हारे खेतो कुरिया नहीं, गरीब दुखिया तू सबे हव, मजूरी मेहनत करके खात करत हव। अरे काका, अब इतना मेहनत करी सी, अब आखिरी फैसला है हमारे भाई का, हैं, कि एग्जाम दे दे तो जान लियो, हो सकत है सेलेक्ट हो जाए हमार भाई। हाँ, हैं? भला हमार गरीबी तो दूर हो जाई, हमार छोट भाई नौकरी चाकरी पाई जाई, हैं? कहूँ नहीं कहूँ से चलित है, मलकिनिया से कहित है, कहूँ नहीं कहूँ तो जुगाड़ लगाई। चलो ठीक है, हैं? भाई हुए तो चलो हो ही जाइए तो ठीक है, ऐसा ना हुआ तू आज पढ़ाई लिखाई यही लायक बनाओ तो अपने पैर पर खड़ा हो जाए, ओकरे बाद में लात मार के परे कर दिया। नहीं काका, हमार भाई ऐसा हमका धोखा ना दी। मलकिन, ए मलकिन। अरे, तुम आई गयो? धनवा बैठावे गयो रहा? हाँ, बैठ गवा का काका के धनवा? अरे मलकिन, अभी नहीं बैठा है। हे मलकिन, हमरे छोट भाई के फोन आवा रहा, पैसा चाहत है 2 लाख रुपया। 2 लाख रुपया चाहता है? हाँ मलकिन, एक दुई जन से कहबो करन, अब का करी? भाई कहत है जल्दी से लगाओ हमरे खाता पे यहाँ, हमें पेपर दिए का, अगर पेपर में ना दियबे तो पास ना हुआबे, आखिरी है वो। हे मलकिन, इतना रुपया पैसा कहाँ से आई? आखिर खेतो कुरिया नहीं है कि गिरो सिरो धर दिया जाए, नहीं बेच लीन जाता है। अब कैसे का हुई? अच्छा, तब तू काहे टेंशन लिया था? बस 2 मिनट रुका, हम आइत है। का करे गई मलकिनिया? ई कहाँ रखे ही 2 लाख रुपया? गरीब मनई के पास कहाँ 10 रुपया तो राह ठिकाने नहीं, 2 लाख रुपया कहाँ मिली? ए जी, ले हा ले ई हार। अरे मलकिन, तोका पता है, ई अम्मा के हमरी निशानी हुआ, अम्मा तोका दीन नहा, ई कैसे हम बेच सकित है? अरे, अब देखो, रुपया पैसा नहीं है, देवर जी का एग्जाम है, देखो, अगर सरकारी नौकरी पावे का है, इतना मेहनत करीनी, इतना वो करीनी, संघर्ष करीनी, तो आखिरी पहिया, मने पेपर ना दे पावे। ले हा ले, पकड़ा, हार ले जाओ बेच के, पैसा दे दियो जाए के। हाँ, एक बार नौकरी चाकरी पाई जइहें देवर जी, तो फिर हार हम बनवाई लेबै, समझो? सही कहा थी मलकिन, हमरे भाई का बस पैसा जमा करे के पेपर दिए का है। हाँ, अब इतना सब कुछ करा गवा है, अब थोड़े से में यहाँ पीछे हट जावा जाता है। सही कहा थी मलकिन, धरे कोनो फायदा नहीं, कोनो कामे तो आवत है आज। लाओ ले जाए थे सोनारे के बेच के लगाए दी थे खाता पर। ले जाओ, ले जाओ, जल्दी जाओ, और देवर जी से कह दे, दिक्कत परेशानी ना लिए, हाँ, खाली अपने काम पर फोकस करे। ठीक है मलकिन, ठीक है। आज तो फिर मिल जाई हमार देवर जी, एक बार कामयाबी तो हो जाए। अहई पुरवैया कई लहरा हो रतिया सुवई गए बालम, सुवई गए बालम हो, सुवई गए बालम। सास सोवै अंगना ससुर जी दुआरे, सास सोवै अंगना ससुर सोइन्हा बनावे ना, खाई थे बढ़िया सनी, मजा आई जा मजा। बड़ा मन कहत रहा सोइन्हा खाए का। हाँ, हमरे वही का जनी कहूँ से पाता ले आए रहा, और बढ़िया रतिया के उबाल उबाल के रख लिया ना, सुबेरे तले न है। हाँ, लाओ तल के खाई त है। हाँ, लागत तो बढ़िया बना है। मुँह में पानी आवत है हो। भौजी, ए भौजी। अरे हमार देवर जी, तुम? ए भौजी है, हम पास होइ गएन है। हाँ। अरे देवर जी, का कहा था? नौकरी पाई गए? हाँ, हाँ, हम लेखपाल बन गए, लेखपाल। हाँ, ए भौजी, अब सब दुख दूर होइ जाई। अरे दादा, कितना बढ़िया खुशखबरी सुनायो देवर जी, हमार करेजवा खुशी से गदगद होइ गवा। यही दिन का तो इंतजार रहा। हे देवर जी, काहे खड़ा हो, खड़ा हो, चला, चला अंदर चला, चला। ये देखो पकौड़ी उकौड़ी बनान है, सैना बनान है, चला खा चल के। हाँ, हाँ भौजी, काहे ना खाबे? भैया कहाँ गए भैया? भैया को खुशखबरी दिया चाहित है। भैया तोरे काम का गया है, हैं? ईटा गारा का काम करते ना, वही गया है। ए भौजी, देखो, अब हम नौकरी चाकरी पाई गए ना, अब भैया के काम वाम करे जरूरत नहीं है। भैया से तो घरे रहे, घरे। बहुत बहुत शुक्रिया भगवान, हमार देवर जी, हैं? हमार सबके सपना पूर कर दीन। हाँ, सब दुख दूर होइ गए सब। भौजी, आशीर्वाद दिया, आज जाइत है ज्वाइन करे नौकरी। ए देवर जी, हमार तो आशीर्वाद तोरे साथे न है। हाँ, खूब तरक्की करो, खूब। ठीक है भौजी, हम चलित है, आज ज्वाइनिंग ना, तनी भर जल्दी पहुँचे का है। ठीक है देवर जी, ठीक है। अरे बड़की जीजी, मुँह मीठा करवाओ, सुने न तोहार देवरा लेखपाल होइ गवा। अरे काहे नहीं बहिनी, अरे सैलरी वैलरी पावे दिया। हाँ, मुँह मीठा जरूर करवाई। बड़की जीजी, कहा तो तोहरे देवरवा का शादी वादी करवा दीत है, लड़की बड़ी पढ़ी लिखी है, अच्छी है, गुणकारी है, हैं? और देखो, वहू के बाप पुलिस है, दानो दहेज खूब दे है। अच्छा, अच्छा, ये बहिनी तो बात करे और का, चट मंगनी पट बियाह कर दीत है, हैं? अब तो हमार देवर जी लेखपालो बन गए। चलो ठीक है बड़की जीजी, तो हम बात करबै, ठीक है? चलो ठीक है, लड़की मिल गई अच्छी। चलो हमार देवरानी आई जाई है, हमहू थोड़े कामे काजे से फुर्सत पाई जाबे, हमका मानी मुहाई, हैं? और का चाहत है, हैं? हमार दुई परानी के, हाँ, सुख के परम पद आइ गवा है, दुख दूर होइ जाए दूर। अब हमारी देवरानी आई जाए, बना बनावा खाए पिए मिली, हैं? और हमरे मनसवा का कहूँ कामो काज ना करे जाए परी। हाँ, नौकरी चाकरी पाइगा, जौने दिन का हमें सबका इंतजार रहा। अरे बहिनी, गाओ, गाओ हो बहिनी, गाओ देखी ना, हाँ। अरे मनी हमरी देवरानी आई है तो ऐसे सुख सुख परछली। हाँ, हाँ, काहे नहीं गाओ, नहीं बजे नहीं होई। गाओ हो देखी ना बहिनी, गाओ, हम पुरवाई लिया भाई। अरे चलिया हो दुल्हन धीरे धीरे, अरे चलिया हो दुल्हन धीरे धीरे, परिछन जे चली है दादी सुहागिन, परिछन चली है दादी सुहागिन, हिलावे लगी हो कलसा धीरे धीरे, हिलावे लगी हो कलसा धीरे धीरे। दुल्हन धीरे धीरे चलो ससुरार गलिया, दुल्हन धीरे धीरे चलो ससुरार गलिया, अपनी सासु जी से बोलियो मधुर बोलिया, दुल्हन धीरे धीरे चलो ससुरार गलिया, अपने जेठनी जी से बोलियो मधुर बोलिया, दुल्हन धीरे धीरे चलो ससुरार गलिया, दुल्हन धीरे धीरे चलो ससुरार गलिया। चला, चला देवर जी, अब चला लाई, चला दुल्हन कहिया नहीं थक वक जाइए। हाँ, इतना दिया सनी होइगा जो रसम हुआ करा परछावन वरछावन। ये बड़की जीजी, वही चाहे जवन देवरनिया तोहार बड़ी खूबसूरत लगती है, हैं? देखत नहीं हो? हाँ, हाँ, बहिनी, अम्मन कौनो दुई राय नहीं है, खूबसूरती तो हइये है। देखत नहीं हाथ गोड़ केतना, हैं? गोड़ हाथ चिट्टी है। ये बहिनी तो हमार देवर राजा कहूँ कम है, हैं? देवर जी तो हमरे बड़े सुंदर हैं, जोड़ी बड़ा मेल होत है। ला झाड़ू वाड़ू मार के तब वही लागे जाई चूल्ही उल्ही जलाइत है। बेचारी आई है, हैं? अबही तो सात रोज भवा है, हाँ, 2-4-10 दिन और आराम कर लिए, तब वही लागे चूल्हा वाला छुआई दिया भाई। ओकरे बाद में ये खाना वाना बनाई अपने। जब से पिया लाया गवनवा सासु तनवा मारली, सासु तनवा मारली, सासु तनवा मारली। भौजी, ए भौजी। अरे देवर राजा बोला। ये भौजी है, झाड़ू उधर रखा, ये देखा लियो हमार तनख्वाह मिली है, ले लियो, ले जाओ अपने लगे रखा। अच्छा, अच्छा, देवर जी, अब तनख्वाह मिली है, ला, ला, ले जाए रखी ता है, ताला मार के रख दीता है। हाँ तो भवानी कतौ है जड़ू गाड़ू के, भौजी, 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 हैं? अब बियाह गोन होई गवा मने, अब तू हमरे हाथे में दियो तनख्वाह, हैं? कि अपने भौजी के हाथे में दियबो? जिंदगी भर का उनका ठेका खाया है, कर्ज उठाया है, हैं? आवे दियो भीतरी, आवे दियो, उनके खबर ली था अच्छे से नी। हाँ, हैं? इनका काहे दीन? इनके हाथे में थोड़ी मालिकाना रहे। बियाह गौन होइगा, अपने बारे में नहीं सोचत है ये। भौजी, ले जा, संभाल के रख लियो, ठीक है? ठीक है देवर जी, ठीक है। हाँ भतरा काटा, ले जा, रख ले संभाल के। कम आदमी तो इधर उधर मजूरी मेहनत करत है, इधर उधर बहलपन में घूमत है। हमार आदमी कमाए तो ये कोलचिया कोलचिया धरे, ऐसे तो हुए ना दिया मोटका ना। देखा करो हम का करीत है। आओ जाइत है, रख ली थे पैसा उठाए के। हाँ, आज देवर जी के तनख्वाह मिलल, हम तो भूल ही गए ना, आज के दिन मिलत है। आवे दो भवानी के तो है जरूर गाड़ू का, आज तो खैर नहीं निकल। मलकिन, ए मलकिन। का हुए, का हुए मुहान हम मलकिन मलकिन करत हव? अरे मलकिन, का होइगा, मने मुँह सूज गया तहार, हैं? अभी तो गए ना तो खुश रही हूँ। अच्छा, पहले ई बताओ, तनख्वाह मिली रहे तो मेहरारू क हाथ में दिया जाता कि भौजाई के, हैं? मने बता लिया, इतना गर्मी मरी जरी है, ई नहीं लायक तो यहाँ एसी लगवाई दी, हैं? इतना दिन से नौकरी चाकरी करता है, सब भौजी के देता हो, कलचा कलचा रखती हैं, अपन बैंक बैलेंस देखत ही। हाँ, अरे मलकिन, तहार दिमाग खराब है, हैं? वो हमार भौजी महतारी समान ही, भाई हमार बाप के समान है, वही हमका पढ़ाई लिखाई यही लायक बनाए नहीं। हाँ, हैं? कहाँ से नहीं कहाँ से रुपया जोड़ बटोर के हमका यह वक्त खड़ा करी नहीं, तो उनका एहसान भूल जाई अब, हैं? देख, हम रुपया पैसा भौजिन के हाथ में देबे। हाँ, हैं? अगर तोका कोनो खर्चा वर्चा चाहत रहे तो भौजी से मांग लिया करो, ठीक है? भौजी ना ना करी है। अच्छा, हैं? तो हुआँ जाई रुपया पैसा चाहे हमें, तो जाए तेरे भौजी लगे हाथ पसारी। हाँ, हमरे बस के बात नहीं है, समझो? देख मलकिन, भौजी हमार पढ़ाई लिखाई का यह लायक बनाई ही, तो चाहे गुस्सा हुआ चाहे जौन हुआ, दिया तो भौजी के अपने हाथ में दिया पैसा, समझिस? हमार भौजी हमका यह लायक बनाई ही, हैं, महतारी बाप के गुजरे के बाद, तो उनका एहसान कैसे भूल जाई, हैं? रुपया पैसा तोहे काहे दी, हैं? अगर तोका कुछ खर्चा पानी चाहता है, भौजी से मांगो, भौजी ना देता हमसे बताओ। अच्छा, हैं? देख लियो, हे, हे, हैं? ई बहुत बुरा होई जाई। भौजी तार मलकाना रखिए, तार पैसा कौड़ी का मालकिन रही है, हम मेहरारू होई, तो हमरे लगे का करे आए हो हियाँ? चलो वहाँ उन्हीं लगे जाओ। हाँ, हैं? हम आए नहीं, भिखारी नुखारी होई चली, इनके भौजाई से रुपया पैसा मांगी, हैं? अगर तू हमका ना देबो, तो अपने भौजी का तो रखो, ये तो हम ही कही, हाँ, चली जावे, चली, छोड़ छाड़ के। अब भाई उल्टे हथवा मारो, हमार खून ना खौलाओ। हाँ, हैं? बहस नहीं करा चाहित है, चुप रहा, चुप, हैं? देवालों के कान को तो कहूँ भौजी सुन ले हैं, तो उनके दिल पर चोट लागी। लागी तो लागा करी, हैं? कहूँ डराई थे तेरे भौजी से नी, हैं? रुपया पैसा हमरे मन से कलचियाई धरती है, उनका आदमी तो कमात है ये नहीं है, हैं? जौन हमारा आदमी कमात है, वही छक्के पंजे खेलती है, हाँ? हमका देखो कैसे झूठा साबित करती छोटका, हैं? हम ना चाही रुपया पैसा, देवर जी से हम कह दिया भाई कि आपन पैसा लिया, अपने मलकिनी दियो, मलकिन तू आपन खर्चा तू रखो, हमें नाई चाहत कोई पैसा, कोई पैसा का लोभी नाई है हम। आ जाए ड्यूटी फटाफट निकली, देर होता। देवर जी, हे देवर जी, सुना हूँ। अरे भौजी, तोका का होई गवा? हैं? तबियत तबियत खराब है? नहीं देवर जी, तबियत तबियत कुछ नहीं खराब है। अब मने भौजी का होइगा तोका? ऐसन तो नहीं, हमार मलकिन लड़त रही झर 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 झर, तो भौजी सुन ली नु है। ए देवर जी, देखो, पैसा कौड़ी अब हमका तू ना दियो, हैं? अपने मलकिनी के हाथ में दियो, अपन बियाह गौन होई गवा है, अपनी मलकिनी का दियो, वही घर के खर्चा पानी चलावे, हैं? और देखो, हमार आदमी कमात नहीं है, हैं? हम कोनो बात नहीं, हैं? या के हक अधिकार हमका नहीं है, तोरे मलकिनी का है। अब तू पैसा कौड़ी पायो तो अपने मलकिनी दियो। खता हो, आखिर हमार भौजी जानी गई। हे, हे भौजी, ई का कहत हो? भौजी हो, हैं? पहले तू, तब हमार मलकिन ही, समझे? वो हमें एहसान भूलन नहीं है। कहाँ से कहाँ से रुपया पैसा लेके हमका जोड़ बटोर के पढ़ाई है। हाँ, हैं? मलकिनी का काहे दी? हे भौजी, तू टेंशन काहे लियत हो? हम दिया पैसा तो तू ही का दिया भाई। हाँ। देखत हो, देखत हो देवर जी गुस्सा होके चले गए, कहते हम ही का दिया भाई। हैं? अब का करी हम? अब छोटकी वैसे हमसे नाराज होती ही। भतार गाड़ा हमरे आदमी के कमाई रखी है। हाँ, मालकिन बनी मालकिन। हैं? हम पत्नी हम हुई, पैसा कौड़ी ये भेलसते ही। हाँ, बैंक बैलेंस बहावते ही। चले यही में मंगायन है जहर, चना मइहाँ। यही चनवा मिलाई दियन है, खाते में पटपटाई के मर जइहैं, गिरिहैं। हाँ, हैं? अब बढ़िया हम का बोलत है, जौन मलिकाना चलावत ही चलइहैं खूब, भगवान के घर ऊपर जाए के ऊपर। बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, ले लियो, ले चना बनाना बढ़िया से खा लियो, ले, ले तार मनपसंद फेवरेट चीज है। लागत है छोटकी हमसे गुस्सा नहीं है। हाँ, चलो कोनो बात नहीं, ला खा ली है, तो ना प्यार से लेके आई है। ले ले बड़की जिज्जी, ले ले, हम कहन की पहले जेठानी जिज्जी जदी खाई लिए, खाई के बताओ कैसे बना है, तब वही लगे हमहू खाई। ला छोटकी, चना तो हमका पसंद है, छौका चना। ला, ला, खाई ता है। हाँ, खा, खा बड़की जिज्जी, खा, जल्दी जल्दी खाओ, फास्ट खाओ, फास्ट। काहे ना खाबे, ला खाई ता है। अरे वाह, बड़ा अच्छा बना है, टेस्टी। अरे आओ ले ले दीदी, आओ ले आई। मजा आइगा मजा, बड़ा बढ़िया बनाए रहे चटाकेदार। बड़ा मजा आवा खाए के। अरे मोरी मैया, हे छोटकी हे, ई मुड़वा कैसे हमार नाचे लागा? ई का होई गवा चनवा खाते खन? अब मजा आई, जहर मिला रे जहर, ट्या हो गया ट्या। अरे मोरी मैया, पेटवा जकड़ गा। हाय तो हमारे करेजे ठंडक मिलत है। हाँ, बाय बाय जेठानी जीजी, बाय बाय। जा, जा भगवान के प्यारी होई गए, बड़ा अच्छा भा, सुकून मिला सुकून। मत भतार काटा मलिकाना चलावती रही। हाँ। 2 दिन बाद। हेलो, हाँ सखी, और कहा हाल चाल, ठीक ही हो? हाँ हाँ सखी, हम ठीक हन। और ससुरे में कैसन है सब कोई, ठीक है? हाँ हाँ, सबे ठीक है। अब तो हम आजादी सन। हाँ, जनती है, अरे अपनी जेठानी कइहाँ बड़ा मलकाना उठौती रही, हमरे आदमी के कमाई सखी कोलचियाए कोलचियाए धरत रही, अपने रखत रही। जब हम मांगी तो कहे पैसे नहीं है। हाँ, यही मारे उनका रास्ता से हटाई दिहन। खाना में है ना जहर मिलाए खवाए दिहन, ट्या होई गई, कोई पता नहीं चला। हाँ, सांप भी मर गा, लाठी भी नहीं टूटी। दादा रे दादा, ई पपिनिया हमरे भौजैया का मार डारिस, जौन भौजाई हमका पढ़ाइस लिखाइस महतारी मरे के बाद, बतावा ली हाल, रुपया पैसा खातिर हमरे भौजैया के जान ले लीस। ई कातिल ही कातिल, ई घर के बहू लायक बने लायक नहीं है। अरे मोरी मैया, हम तो जानी भौजी हमार अपने आत्महत्या कर लीन, हम जानी अपने कर लीन, जहर वहर खाई मर गई। दादा रे दादा, ये हमार मेहररुआ मारिस, यहका तो छोड़ब ना, हरामजादी का छोड़ब ना। आई रे मोरी मैया, हे सखी का करूं, का करी सखी, तू ही बताओ। हाँ, हमरे आदमी के कमाई सब रखती रही, अब हमका देख जाई हमरे मनसवा के कि अपने भौजी का, तो यही से उनका रास्ता से हटाई दिहन। अब तो हम ऐसा ऐसा है, अब रानी महाई तीना रही त है। हरामजादी कुलच्छिनिया, तोका पुलिस के हवाले करीता है। हाँ, नहीं तो हमरे घर से चली जा, कब्बो देखाई ना परी। तू हमरे भौजाई के जान लिहू। ए छोट भाई है, ई का करत हो? छोटकी के काहे मारत हो, छोटकी का? ए भैया, छोड़ दे, छोड़ दे वहका, काहे मारत हो? ए भौजी, ई हमरे बड़ी भौजी के जान लीस जान, कातिल ही कातिल, खाना में जहर मिला दे दीस ही। आई रे मोरी मैया, हे छोटका है, काहे ऐसन कर्यो? काहे हमरी मलकिन के मारियो? आई रे मोरी मैया, जानती हो छोटका, तोहरे ये जेठ जेठानी तोरे आदमी के नौकरी के लिए का नहीं करिन? हाय रे दादा, तू उनका मार डारियो। हमका माफ कर दियो, हमका माफ कर दियो, ए जी हमका छोड़ दियो, कहाँ जाबे? देखो, तू ये घर के लायक नहीं हो, कुलच्छिन, कुलच्छिन। हाँ, तू अपराध करू, अपराध। अरे मोरी मैया, हमका छोड़ दियो, हमसे बहुत बड़ा गलती होइगा। ए भैया बाबू लोग देखत हो, देखत हो, देवरानी आए से घर बिखर गवा। हाँ, देवरानी न हुआ कुलच्छिन, हुआ कुलच्छिन। बतावा ले हाल, मार डारिन जान सनी बड़की जिज्जी कइहाँ। आप लोग का स्टोरी कैसा लगा कमेंट जरूर करी। जे चैनल पर नया सब्सक्राइब कर लिया, ठीक है। मिलते हैं नेक्स्ट स्टोरी में, तब तक के लिए देखते रहो अनीता कार्टून 43।